देखा, तोहार रेखा ओखा कुल सही बा, लेकिन जैसे तोहे उपाय बताए है, वैसे कुल उपाय जो कइ लू, जानो, कुल तोहार काम होइ जाए, हाँ? अच्छा, टेंशन जिन ले तू, जा। अच्छा पंडित गुरु बाबा। हाँ, दक्षिणवा दे दे हमार, जय हो। जा। चलत है ना? हाँ, हाँ, मस्त रह, मस्त रह, मस्त रह। जैसे बताए कुल वैसे कियो, हाँ? ठीक, ठीक। क्लाइमैक्स अभी बाकी है। अरे पंडित जी, पालागी। मस्त रह, मस्त रह, जजमान। और भैया बैठा। और ठीक बा महाराज। अरे कुछ सुना है? का, का? अरे आप काल जौन बियहवा कराई के आया मेलू चाचा के। हाँ, हाँ, का भा? अरे ओकर पतोहिया भाग गई। का? बाऊ भड़का बाटे राजू, आवत कहा पंडितवा कौन बियाह कराए, साथ चलब ऐसी तैसी कह के मार गरमात रहा। वही आपको बतावे आए हैं। अरे बताई दिया जजमान, अच्छा न संभाल पाए होइहैं तो का करे जौन बा वो। कहत कैसन पूजा पाठ कराएन, कुल बेदरम कइ देहेन, का होई, कैसे पतोह भाग के पनौती लग गए, मार भड़का बे। अरे कुल दोष पंडित के देत हैं। वह देखा आई है। का पंडित? मारत नाश कइ दिया कुल तू हमार। का भा? अरे का बताई, जौन बियाह करा, कैसन बियाह तू कराए? अरे बियाह तो हम बढ़िया ही कराए रे। का बढ़िया कराए? अरे उतई मान चली गई, बियाह करावत है तू। के चला गा? तोहे कुछ पता नाई ने, अरे पड़ोसी बैठा हम तोहरे लगे, तोहे बताएन नाई। अरे यार, वैसे ही बैठा है ना, हालचाल पूछत है। अच्छा, अच्छा, हमें तो सिखवत है। पड़ोसी एक एक पॉइंट बतावत हिन, पड़ोसी के, जानता कि नाई? पंडित है, समझ नाई पाए आज तक। केहू पड़ोसी केहू पड़ोसी के भला नाई चाहे हैं। अच्छा, ई बतावा, कुल पंडित के तू सौन दोष देत है, पंडित के कब कहा सुनत जात है? हर काम पंडित के बताए हुए मार्गदर्शन पे जजमान चलत है। अच्छा। तो जौन कहा उहै किहा। अच्छा, ई बतावा। हाँ। बारात तू कई बजे लेके निकला रहा, कई बजे के साइत रहा? अब बारात लेके निकले 7 बजे। और साइत कई बजे के रहा, हम बताए रही बारात तुम्हारी निकाला क्या? 5 बजे बताए रहे। तब तो गलती केकर यहाँ धरे बा? तो अब जानत है मेहरारू लड़किया नाचई में बारात विदा में कुछ समय तो लगिन जात है। हाँ, हाँ, कोई मोच के कि तोहू नाचे हो गया। अरे भाई, लड़किया के बाप है, नाचत तो है ये। नचबे है ये। तब? बारात कई बजे पहुँचे दुआरे लेके? पहुँची वहाँ 12-1 बजे पहुँची है। नाचत गावत 1:30 बज गया। हाँ। बियाह के साइत कई बजे बताए रहे? 12:30 बजे बताए रहे। जब तू 12:30 बजे बारात लेके पहुँचत है, 2 बजे दुआरा लगत है, पानी पियत है, मोछ टेक के जौन बा, और बियाह 4 बजे लेके बैठत है वो, तो मेहरारू पतोह न भागे त का भागे, तो वहाँ पंडित के कौन दोष बा? हाँ? तब के के दोष देई? तो हमन तू बताओ, पंडित के हमारे एक कहे पे चले तू बजे? सब मंत्रोच्चार पंडित ही बोलत हिन वहाँ। जैसन शक्कर वैसे चाय मीठ होए, जितना दक्षिणा दे रहे, उससे ज्यादा मंत्र हम बियाह में बोला रहे। अब रह गई पतोहू वाली बात, पतोह तू नाई संभाल पाए होबे भैया, भाग गई होए, काहे कि हमारे इशारा पर नाई चले। तो दुआरा लगे कई बजे बताए रहे? 7 बजे के, तू दुआरा 7 बजे नाई लगे, शादी बताए रहे 12:30 बजे बैठे, उहू तू नाई पहुँचे, मोछे ताव दे के मेहरारू के संगे खूब डांस किया, दुल्हा रहे, दुल्हा के बाप रहे ना, बेच काठी के दवाई खाओ, ऐसे, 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 ऐसे उछला हो गया, अब भोगा जा, आई के पंडित एक ताल दिखावत है, चलो यहाँ से भागा हटा। हमार तो कुल नाश होई गया, पड़ोसी तो मजा लेत हैं, अब करी त का करी हम? अरे भाई, वो तो जेकर बिगड़े पड़ोसी तो मजा लेबे करतनी, तो ये दस्तूर तो हुए हर जगह के जौन बा, जेकर बिगड़े पड़ोसी मजा लेबे करतन जा। पड़ोसी देखा कितना मस्त भाहन हंसत हन, जैसे गुब्बारा की ना एकदम खुशहाल भान देखत हवा। अरे, उ बगल तो बैठ के। यही बिना कही थे, तनी मोछिया कम ते, बेगिया कम दबावत, डांस वांस कम करत जा। चार बा बतौबे। चला ठीक बा, आवो हमरे घरे जौन बा, कुछ दक्षिणा ले आवो, बताऊ जौन बा, उ वापस आई जाए, घबरा जिन जा। ठीक बा, चली तब। हाँ, जा, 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 जा भाई। चले। महाराज, ये तो हमरे ऊपर खूब गरमात हैं। गलती आपन केउ मानत नाई। हैं? अब देखत है, अब ऐसे करिहे बतावा, अब ये सभी जानते हैं, हर जगहिया ऐसे करन जबरदस्ती। अब हम तो कही भले भाग गई। भागे दे बर मरे चाहे कन्या, पंडित के सुमंगली से मतलब। अब यहीं है 10,000 और रगड़ा अब। हाँ, नहीं, नहीं, रगड़ा। बियाहवा में बड़ा सरवा कंजूसई दिखावत रहो, मांगी सब निकाले, 50 ऐसे दे जाना। अब निकाल ले कुल ही। अब 50,000 अब है, दुहब तब कह दे मंत्र बताऊ, पीढ़ा के दरे दबाए के जो। हाँ, चाय नाश्ता कर। चला, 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 जय श्री राम, जय श्री राम।